कितना तगड़ा घमवा लागत है, ऐसे लागत है ये फाट जाती है एकदम, आग छुआवत है, आग। एमा बिना पानी पिए सारे जैसे मिर्गी आइ जात, दौरा पकड़ लेते एकदम से। अरे वाह, अब आए जाग जान मा जान आए। अपने करेजा कहे नहीं, गर्मिया में आई जा तो मिले खातिर, तो नौ खातिर ना आए, घाम लागत है, करिया होइ जाए। ऐसे लागत है जैसे बेस के सुंदरी रात। रुका, फोनवा करी। आज दोपहरियो मिले खातिर बोला, अगर ना आई है ना, तुरंते ओका हम हटा दे, दूसरे से बतिया लागब। बहुत ज्यादा भाव खाती ना वे। हेलो। हाँ करेजा। का हो करेजा, कहाँ बाटू? घरे बाटी। ए, का करती है घरा? बर्तन माज रहे हैं। अरे बर्तन वर्तन माज ले। अच्छा छोड़ा ओका, पटका ओका, फेंका ओका। अबे साले। हमसे आज मिले हुए अबे दोपहरिया में। देखा छुट्टी मिले तो होबे, ना मिले तो ना। देखा ओका वाली बात ना करा करा, जानू कि ना है। हमें तोसे आज मिलेगा, बस मिलेगा। वही तो कहते हुआ बगीवा हम हुआ के, वही बारी आके हमको से मिलेगा, जान लिया। बात तो खराब है। कोशिश ना है, अगर ना हो ना, तो फिर जान ला आज के बाद हमारा रिश्ता खत्म। हाँ, ये इतना दिन से तोका मिले खातिर बोलावत है, तू 1 घंटा निपोरा करत रहा। बैगन। ठीक है बाबू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी आवा, गरमात है, देखत क्या है यहाँ, ताकि ठंडकी मिले। तू चुम्मा दे, तू बहुत ठंडात है, जल्दी आवा है। ठीक है। हाँ, हाँ, रखत है। I love you करेजा। I love you too, baby. अरे। अरे, मोबाइलिया जितना बढ़िया ठंडा था, जब सामने चुम्मा देता था, बढ़िया बर्फ जम जा। चल भाई, चली जल्दी से, ना सारे गौना वाले पिछवाए लेते हैं सब। सोचा था क्यों मिले ना दी, बहुत हरामी हैं सारे। रुको जरा। करेजा एक बोलाए रहे। अरे, बगीवा का मुआ। सबर करो। हाँ, या बा पेड़वा तो। ये करेजा। हमोक लगा बोलाए रहे जंगलवा में होइए, जहाँ तक हमोक बगिया में तो रहिए ना, ना तो सब घर वाले, गउँवा वाले वैसे देख लेंगे। कहाँ बाटू हो? करेजा, या बटिया। अरे बाप रे। अरे, हाँ, आवत है, आवत है। अरे करेजा। का करेजा? का कर दिया उतना ऊपरा? जल्दी आवा निचवा। करेजा, हम निचवा ना, तू पूरा चलावा, नहीं गिर जाब हम। जल्दी आवा। अरे करेजा, तू कैसे गिर जाबू? टेंशन ना ला, तोरे साथे तोहार रंगदार भतार है। आवा हम तोका कोरवा में ले ले करेजा, आवा, आवा। आवा करेजा, आवा, आवा, आवा। आवा, अरे, आवा, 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 आवा। अरे, गड़िया उड़िया तोड़ दे का करेजा माए? अरे, हियाँ हमार हाथ टूट गया, तारे गड़िया पड़ी है। अरे। का कह जा तू? कहा रंगदार बता रही, करेजा टेंशन ना ले, बहुत ताकत या। 5-6 में। अरे क्या करूं मैं इसका? हगासे लाग रहा था घामे में। का करिए, क्यों हगास करो फेंकत है? अबे, तू तो हम पेलम पेलाई करे यार। करेजा आराम से। ए, ए, अरे हट, हट, देखा, ए। ई देखा लौंडी बगिया चुम्मा चटाई छिनरप्पन करता है। ए, ए भैया, ए। निकल, चल, निकल, चल, चल। चल, चल, बाबा के, बाबा, चल, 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 निकल, दे। ना, ए भैया, नहीं। मतलब शादी ना करब, सिर्फ टाइम पास करत रहे हम दुई जने। टाइम पास होस ना होस, हमें के शादी होस, शादी। ए भैया, तोरे का है? आ घोड़े की ले। गिरा था, गिरावा था उनका तू यार। अरे यार। मारेगा, मारेगा। अरे छोड़ दे। ए भाई, अरे इधर छोड़ दे। अरे इधर का छोड़ दे। बोल, बोल, बोल जल्दी। बोल जल्दी, बोल, बोल, बोल। अरे मार, बोल। भाई चल, मंदिर शादी पे गए। चल। शादी वादी। ए, इसका पकड़, कलूटी पे। चल। अरे भैया, आइए, आइए, मैं बाकी मैं चुम्मा चटाई करिए सब। हाँ, अब हाँ, लाइटिंग कराएंगे। अरे, तो अरे भैया। तो फायदा होत रहा यार। हमारा कौन फायदा रे? अरे, कानी कौन आएगा? अरे बाबा, तोरे दया से अबकी कलेक्टर बन गए हे। ऐसे कृपा बनाए रहा, बहुत जल्दी बियाह करके लड़का बच्चा हो जाइए हमरे। चलो। चल आराम से। जय हो बाबा, आज बियाह ना होए द्या हमारे। हमारो बियाह ना होए द्या, तीन चार लड़का हो जा बस। और ये का चाहत क्या? गौना एक ठी हमारे बसाई दी का? हाँ, करेजा, गाँव ना, पूरा शहर बसा दे एक ठी। तो भैया, कहाँ जाता? सारे, ये देखा था, पकड़ा का ही, आज पूछा था कहाँ जाता। भाग जाए ना, बहुत मारा तो कहा। ले चल, ले चल। भैया। खड़ी हो। अच्छा। ठीक है भैया। यहीं पे के लौंडा शादी होए आज। शादी? वो लेकिन वो लड़की है, हम लौंडा है, लौंडा, लौंडा। तेज में शादी होए। शादी वादी ना करब हम तो। अरे, ये रखा रहा तो ये 36 लौंडा लौंडी मिलत रहत है, ठीक है? अरे बाप रे! बाबा, कैसा बियाह ना करावे। पहला माला पहन। पहला को, पहला को, पहला टोपी पहरा। टोपी पहन। पहन टोपी। लखा तय कानी का। हाँ, तोरे सब माँ बियाह करावा था ना। माला, माला, एक दिन तोरे सब के तेरा ही ना करवाई बताया। पकड़ के माला पकड़। तो पकड़ रही। ए भैया, शादी ना करे भैया, शादी वादी ना करबो रे पंचमोरी हम तो। कैसे? शादी करबा? शादी करबो? बोल। ठीक है। शादी करबी? चलो भैया। तो खड़ा हो, शादी करने मार। माला भैया। ये क्या है? पहले ही पहले ही। हम ना भाई। शादी करबी ना यार? करबे, करबे। शादी कर। पैरा, पैरा, माला उतार, पहले माला उतार। इतना देर हो गया, शादी नहीं की पहुंचा, उतार माला। उतार रे। उतार लेते। अपना उतारा, पहले ही पैरा एकदम का। माला पकड़ते हैं। उठा, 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 उठा। पहला माला, पहला। रुक, पहले, पहला, पहले, पहला। बाबा कहाँ बाटे? बाबा, बाबा कैसे तैसे? हमारे नहीं था भाई। पहला। शादी कर। रोवा जैसे दुल्हन भा, रोवे का रोते हैं। पहले के मांग भर तो। चलिए भर, और गोड़ रखे के, ठीक है? मांग भर। अरे भगवान है। हाँ, पहले मांग भर। मांग भर और गोड़ रख। आशीर्वाद दे। हमारे साथ दुखी रहा। हाँ। अब भगवान के पहले आज उन्हें आशीर्वाद आते। आशीर्वाद दे। ससुर। पूरी दुनिया की हमसे देश बन जाते। तो भाई अब का बनाना चाहता है? देश बनाओ यहाँ का। अरे, ना, काहे बनी? हाँ, हाँ, बैल। हमार मेहरारू, हम चाहे बैल होई, चाहे जोन, हमार करेजा। चल, भाग अपने घर, चल, दोनों निकल ले। हाँ, चल। और दिखाए ना, कौनो लड़की साथ है ना। चल यार, चल, चल, चल। करेजा, तू टेंशन ना ले। अच्छा। घंटों ज्यादा बजो। हाँ, हाँ। बाबा तेरे दया से आज, लेकिन अब बियाह कराए दे, अच्छा काम करे हैं सब ना। हाँ। हाँ। इतना जल्दी सब कुछ देखा, फिर सुबह रहती बात ही बस। चला वो आज मना ले बजे, टेंशन ना ला करेजा, हमारे ना बहुत पैसा, हमारा बाबू ना करोड़ों करोड़ों के मालिक हैं। ठीक है। और जमीन जानती है कितना है? कितना है? बतबो तो जानबे ना। अरे लगभग 100 बीघा जमीन है। 100 बीघा? और का? तू अरे चप्पलवा पहले दे करेजा। चप्पल पहले, चप्पल चोरानी कहेंगे। ए, रहे दे, रहे दे, इतना कभी बहम पाल रहे हो बेटा। चला, आ गया अपन घर दुआर, ठीक है? ठीक है, हाँ, हाँ, चलो, चलो। ए माई, माई निकर बहरवा देख, का पतोहिया आए बा। अरे बेटवा तू? हाँ माई, ए, गोड़ रख, गोड़ रख। अरे खुश रहा, खुश रहा। यहीं रुकम, तू लड़का टटियो टिया आरतिया कैली पतोहिया के अपने। हाँ, बे, निक गया माई। बहुत निक गया, रुका आवत है। हाँ। मतलब ये जो फिर वही बात आ जाएगी, जो गरीब हो ना आदमी। पंडित जी से फुलवा कौन जात। Oh my God! एक चुम्मा। मायो, बाबू कहाँ गए? बाबू घरा में, हाँ। हाँ? हाँ। लेकिन माई तोका पता है ना, का था? घरे इनसे मिले ना, तो वहीं सब पकड़ लेंगे, उन्हें वाले ब्याह करवा देंगे। कैसे? अरे, तो घर ना ला पाया, हाँ? अरे माई, एक दिन घर लेके आई। चला, घर चला। हाँ, चला। चलो। का बाबू? यही, यही मिल गई थे। अरे, बड़ी अच्छी माँ, मैं आ देखा, आप पता है कितनी नीक है। ससुर, जब तोका हम अच्छी अच्छी लौंडी देखाते, तो ना करे शादी। हमका नीक ना, हमका ये अम्मा कल्ला रानी नीक लगा। वो सब एक समझ में नहीं थे, नहीं? ना। अरे जा, जा। अरे, अरे, छोड़ दे, बेटा, देखा भाई, इतनी नीक था, पतोहिया लाई तो मारता बाबू। ए, और दोनों मिली आज के बाद यहाँ से चला जा और मैं जमीन संपत्ति में कदम रखे ना, ठीक है? अरे भाई के समझा। हम कुछ ना करब, हमका थोड़ी देर घरे मन से हमका ना जाए क्या है? लेकर यहीं से खा पाए में नहीं रखे ला। बाबू, अगर मार डाल ससुर। बुढ़ाई गया है, हम ना रात मर जावत के कहा तो देखे तो आ घर छोड़ो। हम मैं जाए कहाँ बाबू, कहाँ? ये देखा था? नहीं। मार के मुँह ने ससुर के तो चला यहाँ रात ही। अरे बाप रे। बाबू, रात में ये तो बोले ना रे मेरे घर पर में रात ही। अरे बाबू, अपने पतोहिया को छोड़ के इज्जत रख ले बाबू, जाए दा सरवा। हम कुछ ना करबे, हमका घर में रहा क्या है? पतोहिया? हाँ। ऐसा तो ये हमारे पिया कहीं के अंदर घूमत रहती, तू एक कल की शादी करेगी, ऐसी अच्छी अच्छी लड़की। ए बाबू! चला जा साले, ये तो रात ही आज की बात आए ना यहाँ। दिखाए ना बड़े भाई। ए, चला, चला करेजा। ये बुढ़वा बहुत हरामी है। देख लू, एक झाड़ देंगे, कौन दिन मौका मिले ना, तुरंत झाड़ देंगे। और अपने सब पूरा संपत्ति हड़प रहवा जी अपने सब। टेंशन ना ले करेजा, तोरे खातिर हम बहुत बड़ा महल बनवाए ही, जान ले। और का? ई तो ई पुरनका आटे जहाँ खेतवा आप हियाँ रहते हैं सब। हाँ, और जहाँ का कहते घरा बना है ना, वो तो अबे हइये यार, तू टेंशन ना ले। चला हुआँ भी ना। हाँ, चला वहीं तोका हम लेके चलते ही। और कौनो पैसा हुआँ देखा, एसी ओसी सब लगी यार। एको पैसा तोका टेंशन ना रहे, अच्छा। चला तू। चला करेजा, आए गए। बाबू, महलवा कहाँ बा यहाँ पा? अरे महलवा तोका ना देखात बा। ई का भाई? एमा लैट्रिन में रहब हम? लैट्रिन ना हो यार करेजा। चला तू खोला, देखा। लैट्रिन ना हो। या। ये जो गरीब हो ना आदमी। लैट्रिन ना और का रे? अरे करेजा, ई तो आप, मतलब, हमारा प्यारा। ए, मत मारावा ना, जा, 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 छोटा के छोटा। अरे, ए, नहीं जाना, तोरे खातिर, अरे नहीं, ए, करेजा। अरे, अरे, भाग गई। एक दिन इतने मेहनत से मेहररुआ पाए रहे, ये ससुरी भाग गए।